कहो हे मझिला, अबले अपने दुइये जनी रहन है, और दुइये जनी मिलके घर से लइके बहिरे ले सारा काम कइ लियती रहन मिली जुली के। अब तो बहिनी तीन जनी होई गयन। और का जिज्जी, एतना दिन से लखत, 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 लखत छोटकउओ के बियाह होई गा, ओनहु के दुलहिनिया आई गई। जब दुइये जनी रहन जिज्जी, एतना परियम से काम होई जात रहा कि गाँव दिया से टोला पड़ोस का मनई जानई नाय पावत रहे हे। यहाँ तक कि जिज्जी देखे जारत रहे कि गजब दोनों देवरनियन जेठानियन में एतनी पटरी खात है, मिलजुल के सारा कमवा कई लिया थिन। हाय तौ रे छोटकी, और सबके घरे देखा, केहू के देवरानी जेठानी में पटरी नाय रहत है। ले कटाकुट, ले कटाकुट, ले झोंटा नचौवल, ले पटकी पटका। अरे बहिनी, जवन झगड़ा हुआ था देवरानी जेठानी में, यही टोला पड़ोसवा में कि तुमसे का बताई। उहई तौ हो जिज्जी, आ सोचा जिज्जी, जब दुई जनी रहन एतना प्रेम से सारा काम होई जात रहा, अब तो तीन जनी होई गयन। अरे जिज्जी, अब तो और मिलजुल के सारा कमवा होई जाए और टोला पड़ोसी देख के जरिहैं। हाँ रे छोटकी, एकदम सही कहत है। अहे जिज्जी, जानत हयू, सुने हई छोटकी खूब पढ़ी लिखी बाटे। जब पढ़ी लिखी बा जिज्जी, तब बढ़िया बढ़िया खाना वाना बनावे जानत होए, मोबाइल वोबाइल में देख के। अरे जिज्जी, अब तो नीक नीक आइटम बनाए, अब अपने सब मजे से खाब। और कह दे छोटकी, खाली वसे खानवे बनवावा जाए, बाकी सारा कमवा अपने सब करा जाए, बर्तन मांज दिया जाए, झाड़ू लगाई दिया जाए, और बहिरे सारा काम अपने सब कर लिया जाए। खाना बनाए दे नीक नीक, बढ़िया मोबाइल में देख देख नवा नवा आइटम, विदेशी विदेशी, अपने सब खावा जाए। करे हे बड़की छोटकी। का आय अम्मा? दोनों जनी दुआरवा बैठ के बतलात हयू, जा तू छोटकिन के लगा बैठी तू तिनची, वहू के जीव अनुमान होत है। अरे अम्मा, तुहू गजब है, नई नई शादी भई बा, दुल्हा दुलहिन बैठा हुइहैं चपक के, हमरे सब का जाई कबाब मा हड्डी बने। तब का अम्मा, दोनों जने बढ़िया बतलात हुइहैं, आ जाई हमरे सब रंग मा भंग डारे। तुहू गजब है अम्मा, बुढ़ाई नाई तोहरो दिमाग नाई काम करत। अरे हमार नानी लोग, बेटउआ हमार कब्बे न उठ के चला गा, वह अकेले बैठी बा। जा तिनची बोला बतला, अपन बताई दिया कहाँ उठे बैठे जाए के बा, कहाँ काव करे के बा, कैसे काव करे के बा। तू सब जनी बड़ी बड़कवा है, बिना तोहरे सबके बताए कैसे उ जानी? अच्छा ठीक बा अम्मा, जब एतना बात बा तो फिर जात है, तू टेंशन जिन लिया, जा खटिया बैठा दुआर। अच्छा हे मझिला, अपने दोनों जनी दुई घर से आए है, लेकिन लागत नाय कि दुई घर से आए है, काहे से बहिनी एतना मिलजुल के रही थी ना, गउँवा भर का मेहररुआ कहिहैं कि लागत जैसे दोनों जनी बहिन बहिन हो। हाँ जीजी, चला देखा जाए, यनहू अपने सबके साथ फिट बैठा थी कि अलग दिमाग के हैं। चला बहिनी, ना तो बहिन के चेहरवई देखे है ना सहुरवई देखे है, चला देख लिया जाए। आई गई छोटकी देवरान हो, मिले जुले रहा जाई। अरे आई गई छोटकी देवरान हो, मिले जुले रहा जाई। का बताई बहिनी, एक जने हमरे का जने कब उठ के चला गए, हमका पता ही नाई चली। हाँ, नहीं तो सबेरे से अकेले यहीं उठ के बैठी है, अब हमें इहै नाई पता बा, टॉयलेट टॉयलेट कवनी वाली बाटे, कहाँ जाई, कहाँ ना जाई बहिनी, कुछ हमरे समझाइन में नाई आवत बा। अरे छोटका, चिंता जिन करा, हमरे सब आई गयन, हमरे सब बताउब ना कहाँ का बा। देखा बहिनी, हम तोहार बड़की जेठान होई, आ ये हुआ तोहार छोटकी जेठान। गोर धरत हई दीदी। खुश रहा बहिनी, भगवान तोहार सुहाग बनाए रहे, जोड़ी तोहार अमर रहे। गोर धरत हई छोटकी जीजी। खुश रहा बहिनी, आबाद रहा, भगवान तोहार जोड़ी बनाए रहे, तोहार सुहाग अमर रहे। अरे दीदी, बैठा दोनों जनी। अरे हे छोटका, का करे बहिनी घुघुटवा काढ़े हो? कौनो हियाँ मनसेधु केहू बा? हमरे दुई जनी त हई, चुनरी मुनरी वहरी धई दिया बहिनी। लिया जीजी, बस। आही रे हमारी मैया रे मोरे बप्पा, अरे दुलहिन, केतनी तू सुंदर हयो, भगवान तुहका बहुत फुर्सत में बनाए हैं। हाँ बड़की जीजी सही कहती है, अपने पूरे खानदानवा में से दुलहिन केउ ना आई ना। अच्छा ए छोटका, ई बतावा, पढ़ाई वढ़ाई केतना करे है? जीजी, बीएससी हमार कंप्लीट होई गवा, डिप्लोमा करत है और तैयारी करत है परीक्षा के। अरे जीजी, लागत बहुत ज्यादा ही पढ़ी लिखी बा। का रे छोटकी, ई डिप्लोमा का हुआ था? बहिनी, हम तो अंगूठा छाप है, हमरे कुछ समझे में ना आवत। तू तो कुछ पढ़े लिखे हऊ, तू बताऊ तू हमका। ये जीजी, वतना हमहू नाई पढ़े है, खाली 10वें 12वें पास किए है, लेकिन मतलब भर का एतना तो जानबे करी थी। डिप्लोमा उप्लोमा मनई जे बहुत पढ़न तेज रहा, तू है करा थे जीजी। अच्छा बहिनी, मने नौकी दुलहिनिया पढ़े लिखे में बहुत तेज बा। हाँ जीजी हाँ। अच्छा ई बतावा दुलहिन, आजकल ब्यूटी पार्लर का बहुत फैशन बा। ब्यूटी पार्लर वालर सीखे हउ कि नाहीं? नाही जीजी, ब्यूटी पार्लर वालर नाहीं सीखे है, कंप्यूटर चलावे भले जानी थी। कंप्यूटर? अरे बहिनी, तू कंप्यूटर चलाए लिया थी? हाँ दीदी, हम 6 महीना कोर्स करे है कंप्यूटर का, खटखटाए के चलाए ली थी। अरे वाह, अरे छोटकी, हम तो अंगूठा छापे है, तहूँ दसवीं में दुई दाईं फेल भई रहे। चला, कम से कम छोटकी तो पढ़ी लिखी आई गए। अच्छा, ई बतावा छोटका, खाना वाना बनाई लिए थू कि नाहीं? नाही जीजी, खाना वाना हम एकदम फर्स्ट क्लास बनाई ली थी। पढ़ाइया सथवा सथवा हमार माई खाना बनावे जरूरी सिखाए बाटे। काहे से हमार माई कहत रही कि चाहे बहिनी नौकरी करबू, चाहे पढ़ाई करबू, खाना तो जरूर बनाए के खाए के पड़े। त जीजी, हम देसी से लइके विदेशी तक सब खाना बनाई ली थी। आही रे मोरी मैया, पढ़ाई में एक नंबर और घरौ गिरस्ती देखे में एक नंबर। छोटकी आई गे जान लिया, अब आपन घर दुआर संभार ले। अच्छा ए छोटका, उठा बहिनी, चला तुहे बाथरूम बताई दी, नहाए धोए के फ्रेश होई जा, पूजा पाठ करके चला नाश्ता वास्ता करा। ऐसे मिल के हो, ऐसे मिल के रहब तीनों जनी, पड़ोसी जरी जइहैं हो, पड़ोसी जरी जइहैं। हो ऐसे मिल के, हो ऐसे मिल के, ऐसे मिल के रहब तीनों जनी, पड़ोसी जरी जइहैं हो, पड़ोसी जरी जइहैं। अरे हे माई, अच्छा ई बताओ, हमरे मेहररुआ के सहुरवा संस्कारवा तहिका कैसन लागत बा? ठीक ठाक बाय कि नाय बाय? अरे बेटवा, तोहरे मेहरारू के सहूर संस्कार, अरे भैया, एतना नीक बा, एतना नीक बा कि केतना हम बखान करी। जेतना नीक देखे में बा भैया तोहर मेहररुआ, ओतना ही सुंदर ओकर स्वभाव बा। अरे का बा हो देवर जी, का बा अम्मा से बतियाए डावत? कुछो नाय भौजी, बस ऐसे। का रे भौजी, हमहू अम्मा से कौनो पर्सनल बात करत रहन, त तोन्हा नाय के कबाब में हड्डी बन गए। अरे देवर जी, हमरे से बहुत इंपॉर्टेंट बात करे आए है। अच्छा ठीक बा फिर भौजी, तोहरे सब अपने वाली पहिले कह लिया, तब हम बात करी। अरे हे अम्मा, तोहार छोटकी पतोहिया त लाखों में एक बा। एतनी सुंदर बा अम्मा, एतनी सुंदर बा कि अपने टोला पड़ोस पूरा गांव में वस दुलहिन नाय है। ये अम्मा, सुंदर त जवन बा तवन हइये बा अम्मा, पढ़ाई लिखा में बहुत तेज बा। हाँ अम्मा, अपने घरे में केहू ज्यादा पढ़ा लिखा नाय बा। हमहू अंगूठा छाप रहन, दखिनाही दसवीं में दुई दाईं फेले रही, एनही छोटकऊ इलाहाबाद जाए के पढ़े रहे। आ एनका मेहरारू एनहू से आगे होई गे बा अम्मा, पढ़े में बहुत तेज बा। ज्यादा पढ़े कवन फायदा भौजी? इतना इंटरव्यू दिहन, इतना तैयारी किहन, कहूँ नौकरी लाग? वनहू पढ़ लिख लिए हैं, अब आई गई ससुरे, यह चूल्हा चौका करिहैं, और काव करे के बा? चुप रहता देवर जी, इतना पढ़े लिखे बा छोटकी, वसे चूल्हा चौका करउबा? त भौजी, अबले तोहरे सब जनी रहू, तोहरे सब करती रहू, अब ओए आए हैं छोट मोट हैं, वनही करबे करिहैं चूल्हा चौका। अरे देवर जी, हमरा सब त अनपढ़ रहन, गंवार रहन, इहे घास छोले रहन, जिंदगी गोबर उठाए रहन, चूल्हा चौका फूंकत जिंदगी बीत गए। लेकिन छोटकी त पढ़ी लिखी बाटे, वसे चूल्हा चौका जिन करावा, वका पढ़ावा लिखावा। सोचा देवर जी, अपने घर में केहू पढ़ा लिखा नाय ना ज्यादा और नौकरी सौकरी करे वाला नाय ना, अगर छोटकी के पढ़ाई लिखाई के बढ़िया नौकरी लगवाई दिया जाए त केतना नाव होए अपने घरे। सब कहिहैं, हे फलाने के मेहररुआ सरकारी नौकरी करत है। अम्मा तुहू सब कहिहैं, फलाने के पतोहिया नौकरी करत बा। अब हमरे सबका गटई अम्मा एकदम ऊंची होई जाए। सब कहिहैं, फलाने के देवरनिया सरकारी नौकरी करत है। कहो अम्मा, तू का कहती है? बतिया तो तोहन सही कहत है, लेकिन घर क कमावा मावा के करे जब उ पढ़े तब? चुप रह तू अम्मा, हमरे सबके थुकताए है। सारी जिंदगी यह चूल्हा चौका करत बीत जाती बाटे, जैसे पहिले करत रहन वैसे अबहियो करब हमरे दोनों जन। ता तू जिन कराए अम्मा, हम बहिरे बहिरे कई लेबे, गोरू बछरू, खेती बाड़ी, गोबर पानी एका कुल देख लेब, आ छोटका घर का काम कई लेइहैं, खाना पीना बनाई लेइहैं, लड़कन का देख लेइहैं, आ छोटका आराम से अपन पढ़ाई करिहैं, नौकरी के तैयारी करिहैं। सोचा अम्मा, अपने घर में कमाए वाला केहू हइये नाई ना, सब यह बर्तन मांजे घासिन छोले वाला है। अगर छोटकी के नौकरी लाग गए तो बतावा, अपने सबका तो दिन लौटी आए। हाँ बड़की दुलहिन, बतिया तो सही कहती है। का हो देवर जी, तू का कहत है? हम काव कही भौजी, हम तो ई सोचत हई, पढ़ावे के तो तू कहती है, लेकिन पैसवा कहाँ मिले इतनी पढ़ाई करावे का? पैसा लागत भौजी, पढ़ाई लिखाई में पैसा। धत तेरी की, जा देवर जी, तू का करे पैसा के चिंता करत हा? हमरे सब हई नहीं। छोटकी के पढ़ाई लिखाई में जितना पैसा लागे, चाहे जितना पैसा लागे, हमरे सब तुमका दियब, चाहे जहाँ से जुहाई के दियब। बस छोटकी का बढ़िया से तैयारी करावा और खूब अच्छे से पढ़ावा और ओका नौकरी देवावा। ठीक बा बड़की भौजी, मझिला भौजी, जब तू सब जनी यही चाहती हो, तब चला फिर हमहू फिर किताब उताब लाए के दई दी, कोचिंग वोचिंग करें। हाँ, किताब, कॉपी, कलम, पेंसिल, रबड़ कुल लाए के दई दिया। अब बढ़िया से तैयारी करे छोटकी, जा ट्यूशन में नाम लिखाई दिया। और घर का काम धंधा करे के बिल्कुल चिंता ना करा, सब हमरे सब फटाफट ऐसे चुटकी बजाए के कई लिया। जानत है देवर जी, सबका दिमाग बुद्धि नाय पढ़ाई लिखे में काम करते, सब नाय काबिल रहत उतना कि पढ़ लिख के कुछ कई लिए। अब हमरे सब भाई अंगूठा छाप गोबर गड़िया, हमरे सब बर्तन मांज ली, उहै बहुत बा। अच्छा ठीक बा माई, तोन्हन बात करा, हम जात है भितरिया ती। ये अम्मा, एतनी सुंदर पतोह तू पाए हयू कि दुई चार गौवा में ओतनी सुंदर मेहरारू न होइहैं। ये अम्मा, पतोह ना, यह जान ले हीरा पाए हयू हीरा। देखयू में नीक, सहूरव नीक। अच्छा, अच्छा, चला बढ़िया बाटे बहिनी, हीरा मिल गए हैं। आ का तू सब जनी खराब रहू, तोहरे सब जनी तो बढ़िया हऊ। जब से आए हऊ तब से हमार घर द्वार सिरजे हऊ, संभारे हऊ। का हमरे सब संभारब अम्मा, हई त अंगूठा छापे, बस वह चूल्हा चौका, खेती बारी, गोबरे पानी त कई सकी थी। बहुत करे है, घर द्वार संभारे है, लेकिन जानी अम्मा, तोहार छोटकी पतोहिया पढ़ी लिखी बुद्धिमान मेहरारू बा। अगर वका अम्मा सपोर्ट देबू ना, तो घर द्वार सब बिल्डिंग बनवाई दे। हाँ, त दिक्कत का बा दुलहिन, सब जनी मेहनत करा, और ओका पढ़ावा लिखावा जाए, आगे बढ़ावा जाए। अच्छा हे अम्मा, हमरे सब त पैसा कौड़ी के जुगाड़ करबे करब, घटे बढ़े कहूँ जरूरत पड़े त तुहू तिनची सहारा दिहो। हाँ, अब छोटका पढ़ावे के बा त पढ़ावे के बा, पढ़ाए के मास्टराइन, डॉक्टराइन, इंजीनियराइन, ठेकेदाराइन, चौकीदाराइन, चाहे जवन अम्मा कुछ न कुछ त बनावे के बा। अरे दुलहिन ठीक बा, जब तू सब जनी इतना हिम्मत बांधे हयू त हम काहे के पाछे रहबा? हो छोटकी करे जब नौकरिया त दिन बदले, हो छोटकी करे जब नौकरिया त दिन बदले, दिन बदले सखी समय बदले, दिन बदले सखी समय बदले। गौवा मा होए तारीफ दरिया जब दिन बदले, गौवा मा होए तारीफ दरिया जब दिन बदले। बतावा भला, जब हमार बड़की और मझिली पतोह इतना हिम्मत बांधे हैं, त हम काहे पाछे रहब? हम जरूर मदद करब अपने छोटकी पतोह आगे बढ़ावे में। देखा मलकिन, बीए एंट्रेंस के किताब लाए दे है तोहरी ताए, और नोटबुक लाए दे है, कलम वलम लाए दे है। अब तू आराम से पढ़ाई करा, और कोचिंग में नाम लिखाई दे है, सबेरे से कोचिंग जा। काहे से हमरे माई के और हमरे दोनों भौजी की है इच्छा बा कि तू घर का काम धंधा ना करा, तू पढ़ाई करा खाली, और पढ़ाई कइके बढ़िया अच्छे से तैयारी कइके नौकरी पावा और नौकरी करा। हाँ जी, हमार दोनों जेठान बहुत अच्छी हैं, बहुत हमका मानत हैं। आजकल के जमाना में केहू जेठान, केहू देवरान की ताईं इतना सोचत है? हाँ, तो हमार भौजाई लोग ऐसे हैं, उनके सब बहुत अच्छी हैं। अगर तू मिलजुल के रहबू उनके सबके साथे ना, तो तुहे कौनो चीज के परेशानी ना हो। उनके सबका यह इच्छा बा कि तू खाली पढ़ाई करा मन लगाए के, और काम धंधा में सब देख ही लेइहैं। काहे से वैसे पढ़े लिखे ना हइन और चाहत हइन कि घर मा के पढ़ा लिखा बा तो उ जरूर आगे बढ़े। ठीक बा जी, अब हमें किताब उताब लाके दे दिया, हम खूब मन लगाए के पढ़बे और बिहान से कोचिंग जाबे। हाँ, अच्छा तू अब मन लगाए के पढ़ा, और हम जाई कुछ काम धंधा कैली। और कौनो चीज के जरूरत पड़े तो बेझिझक हमसे बतायू, हमसे न बताए पायू तो भौजी से बताए दिहू। ठीक बा जी। बतावा हो बहिनी, आजकल के जमाना में एतनी नीक ससुराल, एतनी बढ़िया सास, एतना बढ़िया पति, एतनी बढ़िया देवरान जेठान कबहूँ मिलत हिन केहू का? हम तो बहिनी बहुत भाग्यशाली है, कहा जानी केतना नीक करम किहे रहन, केतना बढ़िया घर पाए है। खैर बहिनी, जब हमार सास हमार जेठान सपना देखी लिहे है कि हम कुछ करी, सरकारी नौकरी पाई, तो हम इनके सबका सपना जरूर पूरा करबे। अब हमार आदमी किताब उताब लाके दे दे हैं बहिनी, अब चलत है खूब मन लगाए के पढ़ाई करब। फुलवा बरसे मोरे अंगनवा के बटोरे ना नदी, के बटोरे ना नदी, के बटोरे ना नदी। फुलवा बरसे मोरे अंगनवा के बटोरे ना नदी। चारि महीना ननदी गरमी के दिनवा, गरमी के दिनवा ननदी चुएला पसीनवा। के डोलावे ना नदी, के डोलावे ना नदी, आशीर्वाद दिया दीदी, कोचिंग करे जात है। जुग जुग जिया हमार छोटका, सदा सुहागिन रहा, खूब आगे बढ़ा। आशीर्वाद दिया अम्मा, कोचिंग करे जात है। जा दुलहिन, खूब पढ़ा, खूब आगे बढ़ा, हमरे घर का नाम रोशन कर। आशीर्वाद दिया छोटकी दीदी, जात है कोचिंग करे। अरे हमार छोटका खूब मन लगाए के पढ़ियो, आ जल्दी सरकारी नौकरी पावा। का रे हे दखिनाही, छोटकी वैसे चली जाती बाटे कोचिंग करे, कुछ खाए पिए के नाश्ता पानी नाई देहे? अरे दीदी, जैसे नहाए के आयन है तैसे एक गिलास गरम गरम दूध लाई के दिहिन पियन है, ओकरे बाद सब्जी पराठा दिहिन वका खायन, टुअस खायन, फल खायन, एक गिलास जूस बनाए के दिहिन वका पियन। अब जात है दीदी, बहुत एकदम पेट फुल है गबा। अरे बहिनी, एक गिलास दूधवा और पी लिया तू, और दिमाग लागत पढ़ाई। का हियाँ दूधे माठा कमी बा अपने घरे? चार चार पाँच पाँच भैंस हैं, दुनिया दूध माठा बा, जेतना मन कहे वतना पिया। अब लगावा खूब दिमाग पढ़ाई में। नहीं दीदी, अब जात है पढ़ के आओ तो दोपहरे खाब जौन खाए के रहे। अच्छा ठीक बा, आराम से जाओ, खूब मन लगाए के पढ़ी। ठीक बा दीदी। ए छोटकी काकी, हमहू तली, तू ठन पढ़ाई? नाही कल्लू बेटा, हुआँ छोड़ के दहरन का कोचिंग नाई हुआ थे। जब पढ़ लिख के हमरी कत्ते भई जाबा, तब हुआँ पढ़े जाया। जा भाई अपने स्कूल में पढ़ आवा। ठीक बा काकी। के बटोरे ननदी, के बटोरे ननदी, मेघवै कूदै कोनवा कोनवा, के बटोरे ननदी। हाँ? लिया अम्मा, कैसे कैसे पैसा जमा करवाए के छोटका कोचिंग लगवाए दिया गा। अब कोचिंग वोचिंग करे, खूब मन लगाए के पढ़े, हमरे सब घर का काम धंधा कुल कइन लियबे, संभारिन लियबे, कौनो दिक्कत ही नाई ने। बड़की दुलहिन, तोहरन दोनों जनी खान जेठान जेका मिल जाए, वका जान लिया साक्षात बड़ी बहिन मिल गईन। अब हमें विश्वास होई गवा कि हम ना रहब, तब तू सब जनी हमार घर दुआर संभारी लेबो। आहा, अरे बहिनी, कोचिंग से पढ़ाई कइके चली आएन, 1 घंटा होइगा बहिनी, 1 घंटा से बैठ के सुहतात हई। अउते भर में बहिनी, हमार छोटकी दीदी एक गिलास शरबत घोर के लाए के दई दिहिन, कहीं एका पिया, घाम लाग गए होए, गर्मी लाग गए होए, तुरंते बहिनी पियाई दिही और पेट फुला फुल्ला होइगा। यतना ख्याल हमार जेठान लोग हमार करत हिन बहिनी, यतना त आपन सग बहिन न करत होइहैं। बतावा बहिनी, जब से आए हई, तब से जान लिया, घर का एक्कौ काम हमका करे नाई देती न जनी, न बर्तन माजे दिए, न झाड़ू लगावे दिए, न चौका लगावे दिए, खाना त बिल्कुल नाई बनावे देती बहिनी। आ हियाँ तक कि बहिनी हमार कपड़वा नाई धोवे देती। का बताई बहिनी, बैठे बैठे खाई थी, हमरे बड़ी शर्म लागत है। अच्छा ठीक बा, अब पढ़े त वहीं गई रहे न, पढ़ के आए हई, चली तिनची बर्तन वर्तन धोए ली, त फिर बाद में पढ़ा। दिन भर हमार दोनों दीदी करतीन रहथिन, थोर बहुत हमहू कराई लिया, त उनहू सबका अच्छा लागे। जैसे सोचले रहली वैसे जेठनिया मोर बाटी, बहुतई बेजोड़ बाटी ना। जैसे सोचले रहली वैसे जेठनिया मोर बाटी, बहुतई बेजोड़ बाटी ना। बतावा बहिनी, रोज हमार दीदी लोग बर्तन वर्तन माजत हिन, आज हम माज देब, तब वनहु सब केतना खुश होइ जइहीं। भला अपने घर के काम करे में कौनो शरम बाटे? ओ हिरे हमारी मैया रे, मोरे बापा, ई दशा देखा बहिनी। अरे का भवा जीजी, कहूँ चोर वोर आइ गए का? का रे छोटकी, ई बताओ, सोने कुदाल धूर गोड़े ताई बनी रहत है भला? हम समझन नाय जीजी। चुप रहा तू छोटका, एक तो तू देखे में तनी सुंदर, इतना सुंदर तुहे भगवान बनाए हैं, इतना कोमल कोमल तोहर हाथ गोड़ बा, तू बर्तन मांजे ताई बनी है, और ऊपर से बहिनी इतनी पढ़ी लिखी, इतनी समझदार, हमरे सब तोका इतना मेहनत से इतना पैसा खर्चा कइके पढ़ावत हई, और तू बर्तन मांजे जुटी है। उठा, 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 भागा जल्दी हियां से। अरे दीदी, रोजे तो तोहरन सब जनी मांजत हिउ, अक्को कमो हमका करे नाय देतू, हमें धोए लिए दिया दीदी। अच्छा, तो जब तुहे यही करे के बा, तो का करे तुमका हमरे से पढ़ावते है इतना मेहनत करके? बतावा भला, तू बर्तन मांजबू तो पढ़े के? आखिर वहू में तो समय लागत है। चुपाई मार के उठा आ जाए के पढ़ाई करा। ई सब तो हमरे सबकी ताई मामूली काम होए, एका कुल तो हम चुटकी बजाए के कई लिया बाय। आखिर अंगूठा छाप है, ऐसे ज्यादा कइन का पाओ, यह बर्तन मांज पाओ, गोबर उठाए पाओ, आ घास छोल पाओ। आ तू कम से कम पढ़े लिखे है, तू तो पढ़ा लिख के कुछ कई लिया बहिनी। अपने घरे दुआरे का नाव रोशन कई दिया अपने सास ससुर के। उठा, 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 छोड़ा बर्तन फर्तन, जा, जा झट से कुछ खाए पी लिया और आराम करा, ओकरे बाद उठ के पढ़ाई करा। अच्छा ठीक बा दीदी, जब नाय मानत हई तो फिर जात हई। हाँ जा, खाली तू अपने पढ़ाई ध्यान दिया, घर का कामे धंधा के ध्यान बिल्कुल ना लगावा करा, ओकरी सबकी ताई हमरे दोनों मिला हई। देखत हई हो बहिनी, केतनी अच्छी हई हमार जेठान, एतना बढ़िया जेठान तो बहिनी जल्दी हमरे जान केहू के मिलती नाय। हमहिन का काजनी कहाँ से मिल गई। हो देखा बहिनी, एतना पैसा खर्चा कइके, कर्जा उधार लइके इनका हमरे सब पढ़ावत है, त ये कूद कूद बर्तन मांजे चली आवत है। बर्तन मांजे ताईं त बहिनी हम खुदै हई या बहिन। ई ना कि तिनची मेहनत कइके खूब अच्छे से पढ़े आ जल्दी सरकारी नौकरी मिले। हाँ बहिनी, हम तो सोचत ही हमार देवरनिया जल्दी नौकरी पावे आ जल्दी हमरे टोला पड़ोस गांव देश के मेहरारू कुल और जराए। हाँ? का बताई हो बहिनी, आयन कोचिंग से, हम कहेन जाई बर्तनवा मांज ली, बर्तन मांजे गएन, हमार जिज्जी हमका भगाइन दिहिन, कहथिन बर्तन वर्तन ना मांजा, जा पढ़ाई करा। अब बहिनी सबेरवा 6 बजे कोचिंग रहत है और जल्दी जल्दी में कपड़वा धोए नाई रहन, वैसे धई के चली गए रहन। ला पहले जाई कपड़वा धोए ली, तब वही लागे जाए के पढ़ी। जैसे सोचले रहली वैसे बलमा मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। ला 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 ला। ओ ही रे मोरे बप्पा रे मोरी मैया, होई गा कल्याण। का होई गा दीदी? का गड़बड़ाई गा? का रे छोटकी, ई बता, के कहिस तैका कपड़ा छांटे का? हाँ? बता पहिले हमका। अरे दीदी, सबेरवा जल्दी जल्दी में नहाए के वैसे चली गयन है, आ धोतिया धोए नाई रहन, हम कहन लावा खंगार के फैलाई दी। अच्छा, एकरा माने तू आपन धोतिया ना धोए के फैलाबू, त तोहार धोतिया ना धोए के फैलाई जाए। आय? बतावा बहिनी, हम आपन कपड़ा अब्बे धोई त लड़िकन का कपड़ा कुल धोई, सबका कपड़ा हम धोए के फैलाई थी, आ तोहरा धोए के फैलाई दी थी, त तुहे कवन जरूरी रहा कपड़ा छांटे आवे का? अरे दीदी, अब सब कमवा तो तोहरे सब जनी कइ लिया थू, कम से कम आपन धोतिया तो हमें छांटे दिया। नाही, कौनो जरूरत ही नाही ना। चुपाई मार के उठा, जाके पढ़ाई करा। तुहका एक काम नाही करे के बा, खाली तुहे पढ़ाई करे के बा तो पढ़ाई करे के बा बस। कहा छोटका, ई बतावा, तू बर्तन मांजबू, लप्प से कपड़ा छांटबू, यही करबू, वही करबू, त कुल यही कुल करन तू थक जाबू, त पढ़ाई कब करबू? जैसे पढ़े जाबू तैसे तोहरे ओंघाई लाग जाए, सोई जाबू। आज से तुहे हम बताई दिया थे, यक्का काम छुए के नहीं ना, चुप से खाली पढ़ाई करा, बस पढ़ाई करा। और जौन चीज खाए पिए के जरूरत रहे, टाइम टाइम पे तुहे चाय, नाश्ता, खाना, सब कुछ तुहे अपने कमरा में मिले। हाँ काकी, पढ़बू लिखबू तब्बे ना अफसर बनबू। दहिजरा पुताऊ, जैसे चाची का अपने अकिलिया सिखावत हा, वैसे अपनो सीख लिया। तुहू पढ़ा लिखा, तने तुहू अपने चाची खान अफसर बना। नहीं ऐसे वह छगड़ी चरउबा, छगड़ी और भैंस। अरे मम्मी, चिंता ना करा, अगर हमें सरकारी नौकरी ना मिले ना, तो अपने ताती खिया तपलाठी के नौकरी करबे। बस दहिजरा पूते, चला जा पढ़े, ना टेंगरिया तोहार तूर देबे, हाँ। अरे दीदी, गुस्सा जिन, तू चिंता ना करा, एक दुई साल में ना हम कल्लू भैया के सुधार देबे। ये अपने मने रोज का रोज पढ़े जाई हैं, तो अपने पढ़ाई से टाइम निकाल के कल्लू भैया के ट्यूशन पढ़ाओ। हाँ, तो बस यही लागे उठी जा छोटका, कपड़ा लत्ता सिस्टम छोड़ा, उठा, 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 जा, जा पढ़ाई करा और आराम करा। ये सब घर का ही छोट मोट काम हमरे सबके ऊपर छोड़ दिया, एकर कुल का तू चिंता ही ना करा। ठीक बा फिर दीदी, जैसे तोहरे सब जनी कहा थी वैसे अब कर। बताओ बहिनी, जब हमार सास, हमार दोनों जेठान, हमार आदमी सब इहे चाहत है कि हम काम धंधा ना करी, खाली मन लगाए के पढ़ी, तो अब हम मन लगाए के पढ़बे करब, काम धंधा अब कुछ ना करे। और का बहिनी, अब थोड़े थार काम कराउब, तबो दिमाग बट जाए। अब बस रहे बहिनी, जब कुछ ना करब, तो निधर के खाली पढ़ाई पर ध्यान लागे और अच्छे से तैयारी होए, अच्छा पेपर होए और अच्छे नंबर से पास होबे। चलत है बहिनी, आज से तन मन धन लगाए के खूब मेहनत करके पढ़ाई करबे और घरे कामे धंधा टेंशन ना करब अब। अच्छा, ई बतावा मालकिन, पढ़ाई वढ़ाई केस चलत बा? तैयारी वैयारी बढ़िया होत बा कि नाहीं? हाँ, हाँ, तैयारी बढ़िया होत बा। हम दिन रात पढ़तीन तो हई, जिज्जी उज्जी काम वाम करई नाहीं देतीन, तो पढ़त है खूब मन लगाई के। अच्छा मालकिन, ई बतावा, एक सवाल पूछी, बतउबू? पूछा। अच्छा, ई बतावा मालकिन, पीलिया रोग कैसे होत है? मेन कारण एकर का? हीमोग्लोबिन यानी कि खून के कमी के कारण पीलिया रोग होइ जात है। एकर लक्षण बा, शरीर और आँख में पीलापन होइ जात है, कमजोरी होइ जात है, शरीर दुबला पतला होइ जात है। और शरीर से पीलिया रोग हटावे के ताईं पौष्टिक चीज के सेवन करे के चाही, जौने से खून के मात्रा बढ़े। और जो खून के कमी धीरे धीरे पूरी होइ जात है, तो पीलिया रोग स्वतः समाप्त होइ जात है। अरे वाह मालकिन। अच्छा, ई बताओ मालकिन, गेटवे ऑफ इंडिया कहाँ बा? अच्छा, गेटवे ऑफ इंडिया बम्बई में बा और इंडिया गेट दिल्ली में बा। हाँ मालकिन, तैयारी तो बढ़िया करत है। चला ठीक बा, अब हमरे सब जात है, तू खूब मन लगाए के पढ़ा। हमरे मुड़वा में देख तो छोटकी ढील परिगा है का, बहुत खजुआत है। हाँ जिज्जी, लागत तो बाटे, लागत बा लिखियो परि गए। निकार दे बहिनी, निकार दे, निकार दे, जान नाहीं तो खजुआवत खजुआवत हमर नौबत ही आइ जाए। जानत है छोटकी, कभो कभो हम इहे सोची थी कि ऐसे हमेशा अपने सबका प्यार बना रहे तो केतना बढ़िया रहे। काहे ना बना रहे जिज्जी, हम तो कहत है यही जनम में नाय, सात जनम में अपने दुनो जनी देवरान जेठान बन के मिला जाए। हाँ। हो सही बनल रहे हमनी के प्यार हो देवरान, हर जनम में बनी। हे जिज्जी बना तू हमरी जेठान, हम देवरान हर जनम में बनी। हो सही बनल रहे हमनी के प्यार हो जेठानी, हर जनम में बनी। हो तू ही बना हरदम मोरी देवरान हो जेठानी, हर जनम में बनी। अरे हे भौजी, भौजी हो, तोहरे दुनो जनी से एक ठे जरूरी बात ही कहे के रहा। अरे देवर जी, जवन कहे क होए कहते ना, का पूछ पूछ कहबा? और नहीं तो का, भौजाई से परमिशन लिए आए हैं, आज तक ले कौनो बात कहे हमरे सब नाही करे है। अरे भौजी, अब का बताई, एतना दिन से हमार मेहरारू पढ़त बा, आ सारी खर्चा तोहरे सब जनी देखत है, चाहे कर्जा चाहे उधार, सब लाई लाई तोहरे सब जनी दियत है, वही के मारा तिनची झिझक लागत है कहे। अरे देवर जी, तू बिल्कुल भी झिझका पिझका ना, जवन कहे क होए सोझे सोझ कहा। हिया भौजी, ई कहत है ना, तोहरे छोटकी के एक ठो और फार्म भरावे के बा, वहमा 10,000 रुपया लागत बा। अब पैसा हमरे लगे बाय नाय, जनती नहीं हो कहूँ काम धंधा नाय लागत। जा देवर जी, बस इहे एतनी बात, यही एतनी बात का तू घुमाए फिराए के कहत है। अरे जब हमरे सब कहि दे है कि पढ़ाई खर्चा चिंता तोहरे सब जिन करे, तब काहे तू चिंता करे यहाँ? अब हमरे सबका बताए दिहा, अब ओकर जिम्मेदारी हमरे सबके बा, चाहे जहाँ से हमरे सब 10,000 जुहाए के दियब तुमका। तू जा, बस खाली छोटकी खूब अच्छे से पढ़ाई लिखाई ध्यान देवावा। ठीक बा भौजी। और का देवर जी, पैसा के चिंता का करे तू करत है? पैसा के चिंता करे त हमरे सब हई ना, पैसा के व्यवस्था हमरे सब कइ दियब, तू जा। का रे हे छोटकी, एतना ताव में त कहि दे है कि पैसा के व्यवस्था हमरे सब करब, पैसा धरे है खाता में अपने। नाही तो जीजी, हमरे खाता में कहाँ पैसा? तब बहिनी, हमरे खाता में तो पैसा नहीं न, जतना पैसा रहत है कुल यही छोटका पढ़ाई लिखाई में दे दी थी। अब उनके छोट मोट खर्चा और जौन लागत है, मेकअप मेकअप के वहू में दे दी थी। आ जीजी, कर्जो पूरा हरे ले लिया गवा बा। वका चिंता जिन कर छोटकी, एक दाई नौकरिया लागे दे छोटकी का, वकरे बाद कर्जा फर्जा तैसे चुटकी बजाए के खतम होइ जाए। सही कही अम्मा, एक दाई नौकरी लाग जाए छोटकी का, तो अपने सबके दिन लौटी आए। एक काम करा बहिनी, कौनो काम लागत है तो चटकीला अपने खिया मांगे आवत ही, तब आज अपने सबका मौका लाग बा। चला चटकीला से अपने सब मांग लाई 10,000। और का जीजी, जब उनके मौका पे अपने सब दी थी तो अपने मौका पे उनहू देइहैं। चला बहिनी, पहिले मांग लाई, तब ढील उल हेरू बाद में। जीजी चलो। ओ काली साड़ी लई है बलमू, कमर में छिपी जाए, कमर में छिपी जाए हो, कमर में छिपी जाए। काली साड़ी लई है बलमू, कमर में छिपी जाए। घरवा में पहिरी तो जरी जाए जेठानिया, जरी जाए जेठानिया हो, जरी देवरानिया। अरे निकरी बहरवा सासु जरी जा, काली साड़ी लई है बलमू, कमर में छिपी जा। अरे निकरी बहरवा सासु जरी जा, काली साड़ी लई है बलमू, कमर में छिपी जाए। का हो बड़की जीजी, आज के हमरी वारी ऊपर आए परी? का बताई हो चटकीला बहिनी, एतना अर्जेंट कामे से आए है, एतना जरूरी कामे से आए है तोहरे लगे बहिनी, कि अगर उ काम ना करबू बहिनी तो हुआ तो लड़िका भीतर आए जाए। अरे जीजी, घुमावा फिरावा जिन, बतावा बतिया का? अरे हे चटकीला जीजी, 10,000 रुपया चाहत रहा है। अरे बहिनी, तो यहमा कौन बड़ी बात बा, लाई लिया 10,000, दियब काहे ना? आखिर हमरे तोहरे गारे तोहरे सब कामे आवत है। अरे बहिनी, इहा आशा लगाए हम तोहरे लगे उबे किहन है। अच्छा हे जीजी, पैसवा तो हम दइन देबे, लेकिन ई बतावा लड़िकवा केकरे हुआ तब? हाँ? चुप रहा तू चटकीला बहिनी, उ तो हम कहावत ही कहती रहन, हुआ तो लड़िका भीतर आई जाए। यानी कि बहिनी बहुत जरूरी काम बा, अगर तू पैसा ना देबू तो काम अटक जाए। हमार कहे के मतलब ई रहा। अच्छा, अच्छा जीजी, ई बतावा, एतना अर्जेंट काम कवन आइगा तोहरे घरे में दादा? का बताई बहिनी, हम तो हई अंगूठा छाप, आ दखिनाही बा दसवीं में दुई दाई फेल। लेकिन बहिनी, हमार छोटकी देवरनिया जवन आए बा ना, बहुत पढ़ी लिखी बा, पढ़ाई लिखे में एकदम नंबर 1। तो हमरे सब कहन बहिनी कि चूल्हा चौका तो अपने सब कइन लियत हई, काहे न छोटका क पढ़ाई लिखाई के नौकरी लगवावा जाए। त बहिनी वनही पढ़ावा लिखावा जात बा, और उहे कुल कुल होई गवा बहिनी, खाली 10,000 इहे एक ठो फार्म भरे ताई जमा करे के बा। बाकी अब उनके तैयारी पढ़ाई कुल पूरी होई गई। 10,000 तुमसे लइके जाब बहिनी, अब फार्म भराई दिया बा, तब जान लिया हमरे देवरानी के नौकरी लाग जाए। आही रे हमारी मैया, गांव भर में हम सबसे बड़ी बड़कवा अपने आप का मानत रहन, अगर एकर देवरनिया नौकरी पाए जाए तब तो यह बड़ मनई होई जाए, हम पैसा दई ना सके। ए चटकीला बहिनी, अब देरी न लगावा, लावा पैसवा दिया और लइके जाई जमा करवा। का बताई हो जीजी, कहे तो दिहन तुमसे पैसवा दिए का, लेकिन जीजी अबहीं हमरे याद आवत बा, हमरे पैसवा ही ना आइना। आही रे मोरी मैया, ई का कहती है चटकीला बहिनी? अबहीं तो कहियो बा पैसवा, अबहीं तुरंते बदली गयू, कहत है वो पैसवा ही ना आइना। अरे तो हम कही कि अब लड़िका वड़िका हुआ या बनाई और कौनो घर गिरस्ती काम होए ओकरी ताई मांगती है, आ तुम तो अपनी देवरानी पढ़ावे ताई मांगती है, तो का करे हम पैसा दी? अरे बहिनी, हमार देवरान पढ़ लिख के नौकरी पाई जाए, ऐसे तुका कौनो घाटा बाटे? भलकू बहिनी तोहार फायदे होए, टोला पड़ोस में मास्टराइन बन जइहैं ना डॉक्टराइन बन जइहैं, तोहरे कामे आई। नाही, नाही, रहाई दिए, हमरे कामे आवे का, हमरे कामे का आवई है जीजी, पहिले तोहरे सब जनी कामे आई जइहैं, वह बहुत बाटे। जानत है जीजी, जवन इतना लबलबाई के पढ़ावत है देवरानी का, कामे ना आए। हाँ, कर्जा उधार लेके रुपया जौन फूंकत है, आ सोचत है हमार देवरनिया नौकरिया पाई जाए त हमरे सबके दिन लौटि आए। अरे जीजी, जमाना बहुत बदल गवा बाटे। देखियो नौकरिया पौते देवरनिया तोहर ऐसन बदले ना, ऐसन पलटी मारे कि तोहरे सब कहूँ के न रहि जाबू। हमार कहा माना जीजी, फार्म वारम जिन भरा, पढ़ाई लिखाई बंद कर दिया देवरनिया के। हाँ, अब जौन पैसा कौड़ी हुए अपने बाल बच्चन का देखा, अपन बाल बच्चा पढ़ावा। चटकिलिया भतार काटा तोहार सत्यानाश हुए, ना पैसा दिए के बाद कह दिया ना दिया भाई, आ दुनिया भर का परपंच ना बतायो हम। चल रे दखिनाही, नोखे में नहीं लगे पैसा ना मिले उधार, उधारे लिए के बाद 72 जने देइहैं पैसा। ये जानत ही है चटकिलिया ये ने देइहैं तो हमार देवरानिया नौकरिया न पाए, देवरानी की नौकरी तो लगवाए के रहा। बतावा बहिनी, अबहीं हमरे देवरानी के नौकरी नाई लाग, तवन इनके सबका इतना भभाती बाटे, कहूँ नौकरी पाए जाए तब केतना भभाए। अच्छा हे जीजी, तोहरे नैहरे के पड़वा रहा, ओका बेच के 5,000 के व्यवस्था कइ लिहू, हमहू आपन कटई के लाकिट बेच के 5,000 के व्यवस्था कइ लिहे हई। चला 10,000 छोटका के दइ दिया जाए, काम चलावे, फिर लागे तो फिर कहूँ न कहूँ व्यवस्था कइ दिया जाए। और का बहिनी, वह पढ़त यहाँ मन लगाए पढ़े, पैसा कौड़ी चाहे जहाँ से अपने सब व्यवस्था कइ के दिए पड़े, अपने सब दिया बा, लेकिन वह पढ़ के नौकरी पावे। लेकिन हे जीजी, जब छोटकी के नौकरी लाग जाए तो अपने और सबका केतना बढ़िया दिन आई जाए। आहा, हे जीजी, बढ़िया नए डिजाइन वाला घर बनवावा जाए, तीन तल्ला, एक तल्ला तू रही, दूसर के तल्ला हम रहब, तीसर के तल्ला छोटकी रही, सबसे बढ़िया हवा वही के लागे। हे बहिनी, हम त मोट के हई, ऐसे न चढ़ पाउब जीना उना पर, हम नीचवई रहब तबे ठीक। हे जीजी, लिफ्ट लगवाई लिया जाए, लिफ्ट, वहीं बैठा जाए, बटनिया टीपा जाए, सुर्र से पहुंच जाए जे ऊपर। अरे हाँ दखिनाही, सही कहत है। हे दखिनाही, घर बनवाए के तुरंत भैंस वैंस हटाई दिया जाए। हाँ, गोबर वोबर के सिस्टम एकदम खत्म। बढ़िया दुधार लगाई दिया जाए, रोज 2 लीटर दूध दई के जइहे दुधार। अब छोटकी पैसा कमाबे करे, दना दन पैसा दई दिया जाए, सब काम होई जाए। आ हे दीदी हे, बढ़िया एसी वेसी कमरे में लागिन रहे और पिछुआरे झलुआ डरवाई लिया जाए। आ जानत है जीजी, एसी वाली गाड़िया खरीदवाई लिया जाए। कहूँ जाए के रहे जीजी, तो घामे में बिल्कुल जावा न जाए, वही गाड़ी में बैठ लिया जाए एसी वाले, और बढ़िया डीजे बजाए के बढ़िया मस्त फिर जावा जाए। सही कहत है छोटकी, जल्दी है अपने सबके दिन बदले वाला बा। आ हा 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 हा। का बताई हो बहिनी, हमरे देवरान पेपर दई के आई रही ना, आज रिजल्ट निकरे वाला बा। अगर पास होई जइहे बहिनी तब नौकरी लाग गए जान लिया, अब फेल होई जइहे बहिनी तब फिर फेल ही सही। अरे हे छोटकी दीदी, हमार नौकरी लाग गए, हम पास होई गए। अरे हमारी मैया हो, सही कहत हऊ छोटका। अरे दीदी, हमार सबसे हाईएस्ट नंबर आए बाटे, हम स्कूल के सबसे बड़ी प्रिंसिपल बन गए। हाँ, ही रे मोरी मैया, ये बड़की जीजी, बड़की जीजी हो, अरे जीजी जल्दी आवा। अरे का वा रे मझली, का वा चिल्लात? अरे जीजी, हम तो चिल्लाती नहीं, अगर तू सुनी लेबू ना, तू तो कूदई लगबू। अरे मोरी बहिनी, ऐसन कवन बात होई गए दादा? ए जीजी, छोटकी के नौकरी लाग गए, छोटकी मास्टराइन बन गए, प्रिंसिपल। ओ ही रे हमारी मैया रे मोरे बप्पा, अरे दखिनाही तही ता बहुत बड़ी खुशखबरी सुनाए। यह जान ले हमार तन मन सब एकदम खुश होइगा ई खबरिया सुन के। अरे बहिनी, जल्दी चला ई खबर बूढ़ा का और छोटकू के सुनावा जाए। अरे हमार छोटका, तू तो अपने दोनों जेठान, अपने सास ससुर, अपने आदमी और पूरे खानदान का नाम रोशन कर दिहू। चला दुलहिन, चला पहिले तुहे मिठाई खवा। कहो भौजी, ई बतावा, अपनी देवरनिया टीका उका लगाए दिहु, हमरेउ टीका लगाए दिया। अरे तोहार देवरनिया मास्टराइन बन गए, तो हमहू तो मास्टर बन गए। और का देवर जी, टिकवा तो लगउबे करबे। लावा टिकवा लगाए दी, आरती उतार ली, ओकरे बाद सुना देवर जी, जा डीजे बुक कर आवा। अब वैसे हलवाई खिया कहि दिहा, 1 कुंटल लड्डू बांधि दइहैं, 1 कुंटल छेना ला आवा, गांव भर मा हम मिठाई बंटवाउब। अब पूरी रात आज डीजे बाजे, कम से कम गांव देश, टोला मोहल्ला, अड़ोसी पड़ोसी सब जाने तो कि फलानी देवरनिया मास्टराइन बनि गए। और का भौजी, काहे ना आए? लिया छोटकी दुलहिन, आज तोहार मेहनत रंग लाई गए। आज साबित कइ दिहु कि घर के मेहररुआ कुछ कइ सकत ही। हे अम्मा, मेहनत हम नाई किहे हई, मेहनत बड़की जिज्जी और छोटकी जिज्जी करे हई। अगर इनके दोनों जनी सपोर्ट ना मिला होत, घर का काम धंधा करे में बिजी होइ जाइत हम, ओकरे बाद पढ़ाई लिखाई खर्चा न देहे होतिन, तो जान लिया आज हम पास ना होइ पाइत अम्मा। अगर हम मास्टराइन बनी हई, तो ओके देन बड़की जिज्जी और मझिला जिज्जी हुए। इनके दोनों जनी के एहसान हम जिंदगी भर न भुलाब। और का दुलहिन, तोहरी नौकरी के पीछे हमार बड़की और मझिली पता आपन गहना गुरिया पड़िया पड़वा कुल बेच दिही। चिंता जिन करा दीदी, अब तो हमार नौकरिया लागिन गए बा, अब तो 80-90 हजार महीना कउबे करे, अब कउनो टेंशन नाई ना, अब सारी परेशानी तोहरे सबके हम दूर कइ देबे। अरे हमार छोटका यही उम्मीद पे तो बहिनी तुहे पढ़ाई लिखाए है और दुनियन कर्जा लइ लिहे। अच्छा हे देवर जी, अब यही खड़ा है के ताका जिन, जा जल्दी डीजवा बुक करा और मिठाइया उठाइया लइके आवा। अहे छोटका, चला तू थक गए होबू रानी मोरी, चला कुछ नाश्ता पानी कइके तिनची आराम कइ ली। सरकारी नौकरी लागे बहिनी 6 महीना होइ गवा, खट से बहिनी लोन निकलवाए लिहन, और लोन निकलवाए के घर वर बनवाए लिहे है। हमार जिज्जी उज्जी कहिन घर बनवाए लिया और धीरे धीरे कर्जा वर्जा भरा जाए, और जौन होए खोए धीरे धीरे होए। तो बहिनी घर वर बनवाए लिहन, और ढेर दिन होइ गा बहिनी अपने दीदी के लगे ना बात किहे है। लावा बहिनी, आज फोन कइके तिनची बतलाइ ली, और इहो बताइ दी कि हमार नौकरी लाग गई बा। तो हाँ बहिनी, अरे दीदी प्रणाम। सुखी रहा बहिनी, सुखी रहा। अरे बहिनी, बियहवा होतै तू तो भुलाइ गई एकदम हमरे सबका। ससुरे जाते नैहरे के मनइन का भूल गई। अरे नाही रे दीदी, ऐसे कैसे भुलाइ जाब तोहरे सबका? काव करी दीदी, वनहन बीचे पढ़ाई करती रहन, तैयारी करत रहन, वही मौका ना मिलत रहा कि फोन वोन कइ पाई। हाँ, वैसे रहत रहत दिन भर मा तीन चार दाईं वीडियो कॉल लगावती रही। आ जब से ससुरे गई बहिनी, तब से कहिया वीडियो कॉल नाहीं लागत, चारों छह दिन पे। जानत है दीदी, खुशखबरी बाटे, जौन तैयारियां करत रहन ना, हमार नौकरी लाग गए, हम मास्टराइन बनि गए। हरिया बहिनी फुराई, सही मास्टराइन बनि गई। अब का रे दीदी, 6 महीना होइगा ज्वाइनिंग भई, घर वर बनवाए लिहन लोन लइके। ओ ही रे मोरी मैया, 6 महीना नौकरी पाए भा बहिनी तुहका, आज हमरे सबका खबर दियत है। हम कहन दीदी घर वर बनवाए ली तब वही लागे खबर दी। अच्छा हे बहिनी, नौकरी तो पाई गयू, लेकिन देवरानी जेठानी के साथे बहुत चालाकी से रहियो। नाही तो बहिनी तू जतनी रुपयवा कमाबू ना, सारी रुपयवा तोहार लूटि लेइहैं, सब वही घर परिवार में खेती बारी में खर्चा बर्चा में लगाई देइहैं, काहे लायक न रहि जाबू। अरे चुप रहो दीदी, ई का तै कहत है? हमार जेठनिया दोनों जनी मिलके तो हमका पढ़ाइन ही, कर्जा उधार लइके हमार फीस फाटा जमा करी। चुप रहो बहिनी, मान लिया बड़ी जेठान रहिन, कइन दिहिन तो कौन बहुत बड़ा एहसान कइ दिहिन, इतना सब करत है। सही में दीदी, और का, सास ससुर का, जेठ जेठान का, ई तो फर्ज हुअत है कि छोट देवर देवरान कुछ करें तो मदद करें। तो दीदी वैसे तो हमारो फर्जवा हुअत है कि उनके सबके है यहाँ अब हमार नौकरिया लाग गए बा तो हम उनके सबके देखभाल करी। कुछ नाय बहिनी, केहू के ना दिही एक्को चवन्नी, देवराना जेठाना केहू के होती नाय। हम दिया कि क्या कुल कई के अघाई गए है बहिनी, हमहू ऐसे रहन है, हमहू करती रहन। आज हम गड़हम गिरी है तबे तुहे समझावत है। जतनी रुपया पायु बहिनी कुल अपने खाता में धई लिहु, एक्को चवन्नी केहू के दिहिउ ना, नाही तो जान लिया सब दई दियबू, सब लूट लूट बैठी जइहैं। अब बिहान का तोहरे चार ठो लड़का बच्चा होइहैं, तो बतावा अपने लड़कन का काल देखबू। आ सुना बहिनी, घर बनवाए हउ, घर में केहू के हिस्सा ना दियो, कह दियो पुन्ना जवन बा वही तोहरे सब लिया, एका हम बनवाए है, हम लिया बा। सही कहत है दीदी, रुपयवा तो हमरेन कमाई है का लाग बा। तब का बहिनी तिनची चालाकी सीखा, जमाना बदल गवा बा। सही कहे दीदी, अभी परिवार के पीछे हम अपन रुपया ना फूकब, अब हम अपने खाता में सब पैसा जमा करब और जवन घर बनवाए है वही घर में रहबे। अब बिहाने हम अलगे हुआ। हाँ बहिनी, ऐसे करियो तबे तोहार गुजारा हुए, ना बिलाए जाबू बिलाए। हाँ? भैया बहिनी लोग, आगे के कहानी अगले भाग में।